सावन में मोरनी बन के हम तौ छन छन नाची, हे हम तौ छन छन नाची। सांवरिया तुहरे याद में दिन भर चिट्ठिया बाँची। बेटवा आवत है कानी का? अम्मा। हाँ रे बाबू, का? हम जात हई ऑफिस। हे अम्मा, पूछ लो भैया से, जौन बतिया कत्ती फोनवा आए रहा। हे हाँ, हे बाबू, देखो घोंसवा दी तो घोंसवा, सुनो ई। का सुनी? यह कहत हई, आराधना से कह नहीं लेते बियाहवा, इतनी सुंदर ही। कल हियाँ का बोला, उनका बाप से फोन करे रहे हमरे लगे, और कहत रहे कि तय कह लियो। पहले तो बहुत बड़ी सुतार बिटिया ही। अरे बहुत तेज पढ़ाई में ददई रे ददई, और इतना डिग्री धरे बा रे बाप रे बाप। और सुंदर, सुंदरतम तो कोनो कमिए नाई है, सुंदर ऐसे मारट। और गुण ढंग कुल है बपई। अभी कल हियाँ फोनमा करे रहे, फिर आज करे रहे, बहुत परेशान है सब है। कहत है, "कइ लो, कइ लो।" अब बाबू देखो तो हूँ ऊंचे वहदप करत हो नौकरी चाकरी, वो पहुँचते नौकरी पाई, एका जान लिहो। हाँ भैया, दोनों जने नौकरिया रहबो, अच्छा रही। वही तो दादा, आजकल के महंगाई में दोनों परानी नौकरी करबो तब है आटी भैया। अब अटावे कत्ती हम नाई ब्याह कइलियन। हमें बहुत पढ़ी लिखी, बहुत स्मार्ट लड़की की जरूरत नाई है। हम चाहित है गाँव के भोली भाली सीधी साधी लड़की से कइली, जौने जिंदगी सुखी रहे। बहुत पढ़ी लिखी का करे खलई कर, गाँव के सीधी साधी भोली भाली लड़की बहुत ठीक होती। बाप रे बाप, हम तुहें इतना पढ़ाई लिखाए रहन दादा, गाँव के टेनिस ब्याह कर कत्ती। भैया पगलाए गए हो, गाँव देहात के लइका अइबो, का उनके आवत है, ना आगे ना पीछे पगहा, कूक मंडूक रहत ही पूरा। कुछ भी हुआ, गाँव की लड़की बहुत सीधी साधी भोली भाली और बड़ी संस्कारी होती और काम धाम चट से कई के धई देती। अम्मा जानत हो, गाँव के लड़की में जितना कला होत, उतना शहर के लड़की में नाई होत। हमें सीधी सी बात, गाँव के लड़की शादी करे का। अब जात हई हम ऑफिस, हमार टाइम होत है। हाँ, हाँ भाई, गाँव के लड़की से करो जरूर, और ना करो तो सबसे अच्छा है। एक ठो हम होई, हम ही देखो, कई का घात है। हमरे मेहरारू का तो गाँवों में घर है, शहरों में घर है, हाँ, और तब्बो ना एडजस्ट कर पावत ही हमरे साथे। आओ चलो, चली चलत ऑफिसिया। हाँ, बस वहीं चलते हैं। ओ मैं का जाने रहो, फोन फान अब किया है जो आराधना के यहाँ से, तो मना कर दियो, हम मना करे शहर के लड़की शादी। हम करब तो गाँव के लड़की से करब, नहीं, नहीं करब। चलो हो। आओ बाबू, आओ। अब का होई बहिनी, ये तो सत्यानाश कर दी है अपने जिंदगी का। तब जब कहा था तो करो। बाप रे बाप, हमें नहीं कत्ती पढ़ाई लिखा रहन कि गाँव देहात का कूक मंडूक लाग बैठा है। तब का करबू जब जिद्दियान है? इतना इतना ये पैसा छापत हाँ, शहर कहियर का स्मार्ट पढ़ी लिखी लड़की छोड़ के ना गाँव देहात के पसंद आई गई। अरे तो पसंद कहाँ आई, कहू पसंद कहाँ करे हैं? तू ही से तो कहा था कि गाँव देहात के लड़की से करब। अब जहाँ मन कहे तहाँ कोनो गाँव देहात के लड़की हेर के कराओ। दादा, हम तो ओकर बात सुन के पगलान है। ना हो तोहरे मौसी से कही, एक ठो बियाह बताए रही गौवा में की। तब कहो। ए बिटिया आराधना, अरे वो लड़कवा तो शादी कत्ती मना कर दिहिस। उनके महतारी के लगे फोन लगाए रहन तो कहत ही हमार लड़का करही नहीं, कहत बा बहुत पढ़ी लिखी स्मार्ट लड़की के हमें जरूरत नाई है। अच्छा, उन्हें पढ़ी लिखी स्मार्ट लड़की जरूरत नाई है? हाँ, लड़कवा जिद्दियान है, कहत हमें गाँव के सुशील संस्कारी लड़की चाहिए। अच्छा, तो मने उन्हें हमरे इतना पढ़ी लिखी लड़की नाई चाहिए। उन लड़कियन कहिया लाइन लाग हमरे जिंदगी में कि हमसे कह लो, हमसे कह लो, उन्हें का मालूम है? नहीं करिए ना करा, बस हम जस्ट नौकरी पावे वाली है, हम करहु नहीं हुआ लड़का शादी। उन्हें अपने पढ़ाई लिखाई, अपने नौकरी, अपने पैसा बहुत घमंड है। पापा सुनो, तू तनिको टेंशन लियो ना, चाहे करा उनके लोग शादी चाहे ना। अरे लड़को के महतरिया बापा तो तैयार है रहे, लड़कवा कहत बा कि मना कह दियो, जो फोन वोन आई हम नहीं करब। ठीक है पापा, आज हमार लास्ट इंटरव्यू, हम जात हई। फोन वोन आई तो कह दियो, हाँ, हमार लड़की खुदे नहीं तैयारी करे। उनके लोग खुदे नहीं कहा था करे का फोन आई। हेलो, हेलो, हेलो। हाँ दीदी नमस्ते। अरे जियो सुखी रहो बहिनिया। अरे कही था जौन एक ठो बियाहवा बतावती रही अपने गौवा में कि बड़ी सुंदर, बड़ी सुशील, बड़ी संस्कारी बिटिया बा, काम धाम करम बड़ी गुनी। ना होत तो वही बियाहवा लगौती हमरे बेटउआ से। कहूँ ऐसन तो ना है कि कहूँ करता है तू आम होई गए? ओ अच्छा, गुड़िया बा का? नाही, अभी गुड़िया के बियाहवा कहूँ ना तय भा है। तो कहूँ ना तय भा है बहिनी, तो लगा हमरे ही लड़कवा से, लड़किया हमें पसंद है, रही जब तू मिली रहो, हमें फोटोया दिखाए रहो। अच्छा, अच्छा, टेंशन ना ले, अब आज हम उनके घरे जाब, ठीक है? उनके घरे जाब, उनके महतारी जरूर कहब। और तू तो कहत रहू दीदी कि हमें पढ़ी लिखी, बहुत स्मार्ट, बहुत शहर वहर का बिटिया चाही। जब हम बता रहे हैं गुड़िया बियाहवा तुहाँ। हाय रे, हम का कही कि हम अपने बेटउआ शहरी है ना, वका हम कहा तबा कि शहर का बिटिया बड़ी कमियड़ा होत ही, उनके इतना सुशील संस्कारी क्यों होता ही नहीं है। हम तो नौकरी वाली चाहते रहन। अब छोड़ो कुल बात, पुरान बात बहिनी, वका ना हुमासो, उहे बिटिया बियाहवा लगाओ, जोने हम फोटोया दिखाए रहे। तो तुहे तो मालूम हो पढ़ी लिखी ना आई ही, 10 तक कुल पढ़ के छोड़े ही। अब बहिनी तुहू जानती बाटू आजकल के जमाना में बीए माने कुछ नहीं, एमए माने कुछ नहीं, जब तक कोनो नौकरी के डिग्री ना धरो। 10 का कमन वैल्यू है। अरे 10 ना बस, अब यह बियाह लगाओ और का करी जब जिद्दियान है हमार लड़का। अच्छा ठीक है दीदी ना, तो रखो तुम, अब्बा हम जाए थे बूढ़ा लगे, अब्बा कही थवन से कि अपने गुड़िया के बियाहवा करबू। हाँ तो तनिक चली जाओ। ठीक ठीक। अच्छा बहिनी तो धरो। अच्छा दीदी पाए लागी, जियो सुखी रहो बहिनी। है अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, है अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी पियऊ कहाँ रहा। अब यह बियाह हमरे बहिनिया के बताए के अनुसार ठीक बा, अब यह कई डारी छुट्टी मिले। ये बहिनी गुड़िया। हाँ अम्मा। बहिनी रे, हम तो अब तोरे बियाह के तनिको टेंशन नाई है। जहाँ अपने गाँव पुराना वाली फोनवा नाई लगाए रही, अपने बहिन के लड़का के लगा रे। हाँ अम्मा, हाँ। वहीं से फिर फोन आ रहा पुरैना वाली के लगा उनके बहिन का, अब कहत रही कि उहै बियाहवा लगाओ। बहिनी रे, एक दाई हम ही बातचीत में कहे रहन, तो कहीं कि अच्छा अपने बहिन से बात करबै। हम कहन कि मने उतना हम दे ले नाई पाइब, हमार बिटिया ना पढ़े लिखे बा, 10 तक कुल पढ़े बा, 10 माने का नकल सकल कराए के पास ही बा थर्ड डिवीजन। का करे तू ई कुल कहे लागी कि 10 वस पास बा थर्ड डिवीजन? अरे तो बहिनी पूछ परी केतना पढ़े बा तो ना बताई। अब बहिनी ये सुन, हम तनिको टेंशन नाई बा, लड़का बड़ा पढ़ा लिखा बा, बहुत कमात बा, ऑफिस में नौकरी पाए बा। कहा था हमें गाँव गढ़ी पढ़ी लिखी सुशील बिटिया चाही, संस्कारी। अपने गाँव में पुरैना वाली कहा थी कि दादा उहे कई डारो। बहिनी हमरे सोठे बोठे राम भरोसे, कुछ देवे लेवे का नाई बा दादा, कई देवे जाबू तो सुखी रहबू या बहिनी। तहार किस्मत जाने देखा, इतना पढ़ा लिखा लड़का। तू वैसे अपना आप तैयार है। जानत है बहिनी, आजकल के जमाना में बहुत लड़के ऐसा समझदार होत हैं कि जौन कहा था कि हमें गाँव गढ़ी के सुशील सुंदर बिटिया चाही। गरीबे दुखिया के बिटियन से आजकल के बड़े बड़े घर के लड़के करे तैयार हो जात हैं। अब कह धाई दी बच्चा, अपने घर में जाओ, सुखी रहो, कामे धामे काम काज में बच्चा तोहे कौनो कमी नाई है दादा, तोरे गुण ढंग के इतना तू आगे ही है। लेकिन तो अम्मा हमरे डर लागी, हम पढ़े लिखे नाई उतना बाटी, उनके लोग जौने लड़के से हमार ब्याह हुआ था वो उतना पढ़े लिखे बा, हमरे बहुत डरे लागी। हम शहर का कुछ जनबे नहीं करी थे कायदा कानून। कुले आ जाई, कुले आ जाई, हमार बहिनी कुले आ जाई। पहलवा का अंगूठा टेके रहत रही मेहररुए, नौकरी वालन का पाए पावन हूँ हो जात रही हुन्नरी। ई कुल बहुत देखा है बच्चा, वैसा नहीं हमार उमिरिया 72 साल है। तो तनिक हटे सन बना लियो, तुम्हें बहुत मौज रही। अच्छा ठीक है तब। अरे बेटवा संदीप, दुल्हनिया तो एकदम चांद का टुकड़ा ही, चांद के गोल के मुंह। हम तो फोटोया देखे रहन तो सोचन दादा फोटो में तो सभे सुंदर गोरहर आवत ही, बाकी तो हमार पतोहिया तो हकीकत में तनी सुंदर ही। जाओ जाओ बाबू, लेके कोठरी में जा दुल्हन। ठीक अम्मा, आओ चलो हमरे पीछे पीछे। सही अम्मा, भाभी जैसे चांद का टुकड़ा। का हो तुहरे पतोहिया नीक लाग? नीक लाग, नीक लाग, अब कमो धमो बढ़िया करे तब जानो और नीक लाग। सुनल जाए, आप उठ के तुरंते भागे लागिन, आपसे एक बात पूछे का। हाँ गुड़िया बोलो। यह कही था कि हम गाँव का अनपढ़ गंवार ठहरन, हमें कोनो कायदा कानून शहर का मालूमे नाई है, और कैसे हमसे शादी करे का प्लान बना लिहे रहो? तोहरे विचार में कैसे है कि गाँव देहात का लड़की उठा लाई? इतनी सी बात का इतना टेंशन? अरे, ई बात हम तुम्हरा रतिये बतावे वाला रहन, लेकिन अब हम कहन अब थकी बरकी आए हो, सो आराम से, सुबह बताई। हाँ तो बताओ आप, काहे हमें इस गाँव देहात के लड़की से पसंद की, जबकि आप नौकरी करत हैं, इतना पढ़े लिखे हैं? अरे पागल, गाँव देहात के लड़की जितना सुंदर, जितना सुशील, जितना संस्कारी होती, उतना शहर के नहीं होती। और आजकल के चमक दमक बाहरी हमें एकदम पगलाई दिया है। हम पहले सोचे रहन कि हम बहुत सुशील और संस्कारी, सीधी सादी सादगी वाली लड़की से शादी करबे, और आजकल के जौन चमक दमक और जितना फैशन कइके सब, मने इतना भ्रष्ट हो जात है संसार कि हम एकदम, अब जान लो, अपने आँख से नहीं देखा चाहते हैं कुल। सही, हम तो कुछ और सोच लिए रहन डर के मारे। नहीं तो और कुछ तुम्हें सोचे की जरूरत नहीं है। हम गाँव के लड़की से शादी करा चाहते हैं ना, वो अपने मन मर्जी से किया है। हमें शहरी चमक दमक वाली लड़की बिल्कुल पसंद नहीं, ओवर एक्टिंग करे वाली। उनके हम शादी करके उनके पीछे पीछे पड़ के परेशान रहब। ठीक है, अब जाओ नहा धो कपड़ा उपड़ा चेंज कर लो। ठीक है। हमरे ऑफिस जाए टाइम होत, उठ जाओ। उठी है, ये है, जात है हम। अब फट से कुल काम कर ले। कितना नीक मिला है, हम तो बहुत डरान रहा। कुछ भी हो बहन जी, भाई पतोह तो बहुत नीक लाहू, लेकिन यह है कि तोहार लड़का इतना पढ़े लिखे, इतना रुपया कमात है, इतने अच्छे पोस्ट पर है, इतना बढ़िया नौकरी करत है, अब बिना दान दहेज के का करे, मने अब थोड़ा सा दिमकवा जात है कि काहे उठाए लाओ, लेकिन तो भाई सुंदर सुशील तो बड़ी ही संस्कारी तोहार पतोह, एमा नाई कोनो कमी है। अब बहन जी देखो तुमसे का छिपावा का भाई, जब लड़का का मन मर्जी पढ़ाएन लिखाएन, अब कहूँ लव मैरिज के अपने मन से उठाए लाओ तो हाँ करे के पड़त, कहाँ हमरे ऊपर थोपे रहा, तो अपन गाँव गढ़ी बिटिया चाहत रहा, तो अपने बहिन लगे फोन लगाएन, दादा इनके मन मौसी औरे के हिसाब से वहीं से बियाह तय भाई, कह लिहन सुखी रहा और का चाही। अरे दादा, ई कोनो कमी ना है, इतना बढ़िया पकौड़ी चाह बना के तोहार पतोह खवाइस, मुँह में लबाब चाहिए बाझत रहा, ढेर कुल दुधवे ना आए रहा। चली था बहिनी, तो भाभी हमार अच्छी लागी आपका चाची? अरे अच्छी कहा थी, मने इतनी सुंदर सुशील संस्कारी दादा कहाँ मिला है? भल भाई नीक भल लड़का अपने मन से करी है, कोनो बात नहीं है। उन्हें अनपढ़ लड़की गंवार लड़की चाहत रही, वो सुखी रहे, अपना तो पढ़ला है वो संती। चली था बहिन जी। चलो तब फिर आयो। हाँ, हाँ, आइब टहल जाल करवावे कौन। चल रे बहिनी, दुआरवा तक निपका दे, तू कुकुर जी आए हो, तोहरे लोग दादा हमें देखते हो भूखे लागत है। यह जौन बरवा कटाए हो ना मर्दवन घत, सोचत होई कौन मर्द हो साड़ी पहने है। अरे बहिनी, बहुत मजाक कराइलू। झरत रहा छपकवा लिहन है, बुढ़ौती कहूँ फैशन लिया खाए। प्रियंका गांधी बनत ही कटाक बार, और कहत ही कौनो फैशन लिया खाए। खाना वाना तो बना लिहन, अब जाई मम्मी का तेल मालिश कर दी। कलिया कहत रही हमरे पैर में बहुत दर्द है। अरे दुल्हन। हाँ सासू अम्मा। ई खाना वाना बन गया का? हाँ सासू अम्मा, हम खाना वाना बना लिहन। गैस वैस एकदम साफ के, बर्तन वर्तन धुल के बढ़िया खनिया वाना फिट। अरे पतोहिया, तोका कई बार समझाई, अबहीं जौन नाश्ता बना के दिए है, उहे केउ नाई खाइस, मेजवा परे धरा है। और तू खाना बनाए डारियो, हमरे लोग नाश्ता करे के बाद खाना देर में खाई था। अभी जौन नाश्ता बनाए उहे धरा है, पीछे में खाना तैयार हो गया था। इतने सौकेरे हैं, केउ नाई खात पतोहिया, तनिक टाइम से देर में तनी बनावा कर, कई नाई समझाई। का भई अम्मा? अरे भैया, तोहरे दुल्हनी कई दाई समझाई, जब से आई तब से कई दाई समझान कि खाना वाना हमरे यहाँ सब देर में खात है। अब इनका नाश्ता खाना दोनों साथ में चलत है। माफ करल जा सासू अम्मा, हमरे लोग के यहाँ 11 बजे तक पूरा खाना सब खा लिया था, वह नाश्ता वास्ता कौनो वैल्यू नहीं है गाँव। अरे अम्मा, छोड़ो, जाए दियो, कौनो बात नहीं है। नेक्स्ट टाइम से तू याद रखो, नाश्ता सबका देवे के बाद कुछ देर रुक के तब खाना पानी देर में बनाओ शुरू करो, ठीक है? ठीक है। चलो अम्मा ना, चलो हमार बेल्टवा हेर दो लगाई ली। चलो, वहीं अपने खुटिया पे टांगे रहन, नाई पायो। नाई पाए, तू ही दिए रहन तो पान, पता नहीं कौन खूंटी टांगे हो। चलो दी, चलो। ओ हाँ, एक चीज तो भुलाए गएन। अम्मा सुनो ही, उनसे कह दो ना कि आज शाम का तैयार वैयार होइ जइहैं और हमरे दोस्त के लड़के बर्थडे है, पार्टी है, आज इनहू ले जाबे, सब कहे हैं। अच्छा, तो हमें कौन है, चली जइहैं। नहीं सासू अम्मा, ये आर्टी पार्टी कौन चीज है? आर्टी पार्टी हम कुछ नहीं जाने, हमें बहुत डर लागत है, वहाँ को हमें ना भेजो। ओहो, अरे आओगी जाओगी तब तो कुछ जान पाओगी, शाम का तैयार रहो। भैया वहीं जहाँ हम सुते हुए मुड़रिया खुटिया टांगा, जाओ ले लियो अपन बेल्टवा। ठीक। अरे सुन पतोहिया, तना नाई डरा जो छोटकी आ जात मुँह भुकना आए है। अइबू जाबू तब तो होशियार होबू, तब तो जान पेबू आर्टी पार्टी का होत है। ठीक है, गजब मुसीबत है ये आर्टी पार्टी। हमरे लोग के यहाँ गाँव में बर्थडे बर्थडे रहत है, न्योता होता है, उठा था, सब पूरी तरकारी खा जात है भुईं बैठ के। और ये आर्टी पार्टी का हुआ, कैसन हुआ, कैसन रही, हम कुछ नहीं जान पाई था। ए बहिनी, आज शाम का खाना तू बनायो, तोहरे भाभी का पार्टी में जाए का है। ओकर जरूरत ना है सासू अम्मा, खाना हम बना के रख दिहन। हाँ, दुल्हनिया खाना बना के रख दी है शाम का है। हाँ, लेकिन सासू अम्मा हम तैयार वैयार ना हो पाए, हमरे बहुत डर लागत है कि पार्टी वार्टी कैसन का पहन के कैसे जाए चाहिए, हमें कुछ नहीं मालूम है। ए बहिनी, जा अपने भाभी का खूब बढ़िया तैयार कर दो तो। सूट वूट ला है दुल्हनिया? नहीं सासू अम्मा, हम सूट वूट ना ला है। अच्छा कोनो बात नहीं है, साड़ी में तो नई दुल्हन और अच्छी लगी है। जा बहिनी तो खूब बढ़िया साड़ी पहना के अपने भाभी का भेज दियो। चलो भाभी, घबराए वाली बात ना है, चलो तू हम खूब बढ़िया तैयार कर दे, चलो। आओ बच्ची। बताओ ले हाल, बर्थडे पार्टी वार्टी कत्ती डरा जाती पतोहिया। एकरे गाँव बर्थडे उड्डे नहीं मनाए जात रहा का? अरे मनाए जात रहा तो गाँव गरीब केक वेक काट के डीजे उजे बजा गाय वाय लिया था, पूरी चूड़ी खा लिया था, कथा वथा सुन लिया था, अपने अपने हिसाब से अलग अलग तरीके सब करत था। अब पार्टी वार्टी में जाए वाला बात नाई न जानत ही। अब तहार लड़का इतने ऊंचे वहदे नौकरी करत बा, पार्टी का तीन इनवाइट करे हैं सब, तो अपन अपन मेहरारू ले ले सबे पहुंची, तो अपने नहू का सब बुलाए हुए, तू अपन मेहरारू लेकर आयो। ये तो है ही है। अभी हमार बेटवा पतोह नाई आए पार्टी से, हमार जीव लाग है। घरा सुन लागत है जौन हम छोड़ देते घरा। अउते होइहैं, खात पियत घूमत टहरत बात बतकही करत वहीं लेट होई गए होई। ओए देखो भैया भाभी आई गए। अरे ये का बे बेटउआ, काहे मुँह भुगना है तोहरे दोनों परानी? हे हाँ हो, कोनो बात होई का? अरे कौनो बात का होई गई? इनके तमीजे नाई है कुछ। कैसन पार्टी में जावा जात है, कैसन बर बतकही करा जात है। हम नाई जानत रहे कि गाँव देहात के लड़की से शादी कर लो, जरे बोलिए नाई निकरी। ये तो गरगर गरगर कांपत रही, केउ बोले तो हकला हकला बोले, मारे डर के बोलते नाई रही से। अंत में एक दोस्त हमार कह दी कि भाभी गूंग भई रही का। बाप रे बाप। सासू अम्मा, हमार कोनो गलती ना है। इनके एक ठो दोस्त हमसे अंग्रेजी में बात करत रहे। अब हम अंग्रेजी अंग्रेजी ना पढ़े तो हम का जानी। ओकरे बाद उनका मेहरारू आई तो उन्हों अड़बी कड़बी झाड़े लागी। तो वह हम गरगरात रहन, बोल नाई पावत रहन। हम कबू ना ये पार्टी पार्टी में जाए खाए। राही भरी हमसे बोले ना आई है। बताओ, हम तो तनिको नाई जानत रहन कि हमार जिंदगी में एकदम महरूम हो जाए। हम तो सोचे रहन गाँव के सीधी सादी भोली भाली लड़की, अभी नाई जानत रहन कि एकदम गरगर गरगर कभी हम बोली नाई पाई है। तो भैया तू ही तो कह रहे हो कि हम गाँव की लड़की चाही। हाँ, तो अपने गाँव में क्या पार्टी मनावत है कहूँ? अरे शांत रहो बेटा, शांत रहो, सब कुछ सही हो जाई। काव सही हो जाई? इतने दिन से भैया सीख नाई पाई। तो भैया सीखे कत्ती थोरो ना ला रहे हो, तुम्हें तो गाँव गढ़ी के भोली भाली लड़की चाहत रहा, कहे नहीं कही, हैं? स्मार्ट तो नहीं चाहत रहा जौन कहत हो। अब हमें सीखे वाली कौन बात है कि सीखे? तुम्हें गाँव देहात का चाहत रही तो गाँव देहात का मिल गई। अब तू सोचत हो कि सीखे फिर से स्मार्ट बने तो का करे करे रहे हो गाँव देहात में? हटो जाए दो तो। जिंदगी बर्बाद होई गई। सासू अम्मा, हमार कोनो गलती ना है। हम तो पहले कह रहे हैं कि हमें आल्टी पाल्टी में ना ले चलो, तो वो जबरदस्ती लेके चला गए। अच्छा जाओ जाओ जाओ, भागो जाओ, हाथ गोड़ मुंह धो, नहा वहा लियो, कपड़ा चेंज कर लियो, और इतना रोक जरूरत ना है, हम समझाए बोका। हाँ जाओ। रोयो ना भाभी, हमरे लोग है, तुम्हें संभाल लिया। अम्मा, देखो कैसन वही दिन में पार्टी में हमार बेइज्जती कराई, तब से हमार दिमाग अपसेट है। देखो बाबू, वो पार्टी में तहार बेइज्जती नाई कराई है, बेइज्जती तू अपन खुद करवायो। जब तू जानत हो कि हम अनपढ़ गंवार से बियाह करे बाटी, गाँव के सीधी सादी भोली भाली लड़की तुहे चाहत रही, तो ओकर गलती है? काकरो का तू पार्टी में लेके गयो, जबकि तू जानत हो अपने दोस्तन का बदतमीजी, अपने दोस्तन के मेहरारून का बदतमीजी कि एक दूसरे का नीचा देखावे कत्ती जरूर वो पार्टी में खड़ी हो जाएंगे। हम तो इहमें पतोहे कोनो गलती नाई देवे, सारा गलती तहार है। काकर तू पार्टी अटेंड करवावत बाटे जब जानत हो कि हम लायक नाई ला है? तुहे भोली भाली सीधी साधी लड़की चाहत रही, तो अब काहे उकरत हो? माना कि भोली भाली सीधी साधी लड़की चाहत रही, लेकिन तो वैसो नाई चाहत रही कि 10वीं पास ही के सामने बोल ना पावा। हाँ, तो नाई बोल पाऊ, भयभीत होई डराई भाई। तब अपने मन मुताबिक अपने जोड़ा माफिक करे होते। और एक चीज जान लो, आज के तारीख से पतोहे गलती तनको भर दिहो भरना, बताए देत हई। हमरे लोग का तो ददाई इतनी सुशील सुंदर संस्कारी मिली बा कि सारा काम धाम दमना दमन चमन चमन कई के धई देती तनिक घरी। और एक बात कही थे तुमसे, दोनों कान खोल के सुन लो, जाके पतोहे से तू माफी मांग लो, गलती तहार है, ओकर नाई। तू ही का सीधी सादी भोली भाली चाहत रहा ना, जबरदस्ती तो आए नाई ही। अरे अम्मा सुनो तो। हमें तार कुछ नहीं सुने का। ओहो, अम्मा तो ऐसा रिसिया के भागी, गलती तो हमार सही है, हम ही तो सीधी साधी लड़की चाहत रहे। चलो अच्छा, माफी तो मांग ली था, लेकिन अब समझाए दे बाद में, केस नाई कही जात। देखो तू ननद जी, हमारे कौन गलती है? वो दिन हमें पार्टी में लेके गए, पूरी रास्ता हमसे बोले नहीं। ओहो भाभी जी, तुम इतने छोटे छोटे बात करती, आंसू गिरावे लागत हो, आंसू गिरावे कौन जरूरत है? गुड़िया, ए गुड़िया। अरे यार, रोने धोने क्या जरूरत है? हाँ? माना कि चलो हमसे गलती होई गई, ठीक है, लेकिन हम ना जानत रहे कि एकदम से तू ना के सामने बोल पाई। चलो ना, कह दिया हम सॉरी। हम सॉरी वारी कुछ नहीं जानी था, सॉरी वारी ना, हमारे रास्ते में इतना बोले रहे, हमारे कौन गलती है, मैं जबरदस्ती लेके गए, हम जातो नहीं रहे। अरे यार, कितनी बार कह दी, चलो अच्छा, ना ही गलती हुई, चलो अच्छा, सॉरी सॉरी सॉरी, ये तीन बार सॉरी बोल दिया, अब तो चलो अपने रूम में। अरे भैया, का भाभी सॉरी बोलत हो? हैं? जानत हो कि गाँव में सॉरी कोनो वैल्यू नहीं होत? तुहे तो गाँव के सीधी सादी चाहत रहा ना? तू बहिनी हरदम मजाक करत रहती हो हमार। गुड़िया चलो, चलो ना, आंसू वांसू ना गिराओ, चलो अच्छा, गलती होइ गई, कई बार कही सॉरी। अरे जाओ भाभी भैया, सॉरी बोल दीन, जाओ, ना कुछ होई। बाप रे बाप, इतना रवाई रोई। सीधी सादी भोली भाली ला ला ला। बहिनिया तो और चिढ़ाए डारती, मौका मिल गया है। हेलो, हेलो, हाँ भौजी, हाँ का कहत हो? हाँ, भैया की तबीयत खराब है? अच्छा ठीक है, ठीक, हम अब्बा आइत है। ये सुनत हो, हमरे बहुत तबीयत खराब है। अरे बेटवा, अरे तोहरे मामा के बहुत तबीयत खराब है, चलते हमें छोड़े होते बाबू। अरे अम्मा, आज तो ऑफिस में हमार जरूरी मीटिंग रहा, ऐसन करो ना, तू पिताजी के साथे चली जाओ, रउआ का मीटिंग है, चलो तू हमरे साथे चलो। हाँ, पिताजी के साथे चली जाओ अम्मा। पिताजी, हमहू चलब, ढेर दिन होइ गया मामा के देखे नाहीं है। का बा? मामा के तबीयत खराब है? हाँ पतोहिया, मामा के तबीयत खराब है, अब हम जात हई, अब भाभी हमहू जात हई, पिताजी लेके जात हमरे लोग का। अरे बाप रे बाप, तब सब जने चला जाबो तो अकेला हम कैसे रहब? काहे भाभी, भैया नाहीं है? माना कि दिन में नाहीं रहिहैं, लेकिन रात में तो रहिहैं। हाँ, दिन में हम नाहीं रहब, लेकिन रात में तो आइन जाब। लेकिन तो हाँ, दिन में केउ आ जाए पर तुम कैसे केका डील करब? अरे वा कुल के टेंशन ना ले पतोहिया, अब ऐसे घर दुआर नाहीं संभरबू, डेराबू तो कैसे काम चली? देख सुन के भाग आइब हमरे लोग 2 रोज में। अच्छा तो चलो सासू मम्मी, थोड़ा खाना वाना खा लो तब जाओ। अरे नाहीं पतोहिया, हमरे भाई की तबीयत खराब बा, ऐसा हमार जीव लाग बा, खाना सरकी। भाभी, हमरे लोग के जने खाना नाहीं खाब। चलो पिताजी जल्दी चलो हो। ठीक, हम जात हई ऑफिस। जाओ भैया जाओ, नहीं तो देरो होई। चलो आओ। बाप रे बाप, ये तो सबका सब चला गए। और जो केहू को रोके कोशिश करो तो दुनिया कानून सबके आवत है। हाय रे ददाई, कैसे हम डील करब? हाय रे बपई, दरवाजा के बेल बजा, पता नाहीं कान के यहाँ घंटी बजावत है। हम खोलब नाहीं, चाहे जौन हुआ, जेकर मन कहे ते आवे, हाँ, आई अपन पीट पाट के सब वापस लौट जाइए। हम खोलब नाहीं, चाहे जौन हुआ, अभी इतना रात होई के वैसा नाहीं घरे आए, 12 बज गए। अगर खटखटावत बा कोनो खोल देबे, तो हमारी इज्जतियो लूट ली, ऊपर से धनो लूट ले जाई।